स्वागत है। हमारी लाइव आई, फटाफट आप सब जुड़ जाएं। लाइव आया कि सुना पहले। Live, live. सुना पहले, हमार बात सुनत जा। ए कहा था, ओ, दू जने जुड़ गए हो, दू जने जुड़ गए। कहाँ? वाह, दू जने जुड़ा है। वाह, जुड़ा। हमारे वीडियो शूट होता है। जानता है, ये कहा था, हेलो भैया रे, आप सब। सही है। ए, काटा यार, सुनिए। सत्यम के सीन लाओ, हम काट ली सीन, जा कैमरा चलाओ, तो तब तक अनुपम जी जब बगिया में बतला सबसे। सूरज भाई वहाँ खड़ा है, देखा। प्रेम भाई कैमरा चलाता है, सत्यम भाई वहाँ बैठा है। फटाफट आप सब जुड़ जाएं, तीन जुड़ गया है भाई। कहाँ बैठा है सत्यम भाई? वहाँ बैठा है, देखा। हाँ, अब देखा। ना, आए हैं। तीन जन जुड़ सचिन है, सबके जोन गदेला। सबके सूरज भाई, तू यार, इधर, इधर। प्रिंस लंठ आई गया, प्रिंस लंठ। प्रिंस आई गए, छोटा बच्चा एकदम। यार, लुका। गरिया वाला लाइव चलता। ना, इनके तेज है। शिवम भाई, इधर आओ, फटाफट जुड़ गया है। देखा, सात जने जुड़ गए हैं। फटाफट जुड़ गया है। अरे, सात, आठ जने। में फटाफट जुड़े। या दे तान पढ़ा कमेंट, इनके भाई रिप्लाई दे। कमेंट होए ना, रिप्लाई दे बाबा। एक दिन ना देवेंद्र वर्मा। एक दिन का बात बाटे? हाँ, हेलो आए बाटे। हेलो बहने। आरती मौर्य लिखे हैं, हेलो। और पब्लिक का क्वालिटी is poor, एक जने लिखे हैं, देवेंद्र वर्मा लिखे हैं, क्वालिटी is poor. भैया, नेटवर्क प्रॉब्लम है भाई। बहने है ना तो। तो सुरेंद्र कॉमेडी ब्लॉग। हेलो भाई लोग। भाई लोग, सुरेंद्र ब्लॉग, सुरेंद्र कॉमेडी ब्लॉग, नमस्कार भाई। चलते एक अच्छा चीज ये रोके रहा, फिर दूसरे बात में आ जाए। शिवम तिवारी। ओकर डॉलर देखब, ओकर का डॉलर के रिस्पॉन्स रहा। आप सबको सूरज भाई दिखाई। गुड राजू यादव भाई। ये यार, सीनिया कहाँ कटबे शिवम? नमस्कार भाई, सुरेंद्र कॉमेडी ब्लॉग। सुरेंद्र यादव। आए यार, सुरेंद्र भाई है। या नीचे। या, ई सुरेंद्र भाई के, हाँ, हेलो उनके भाई। पड़े यार, ये नीचे। अब यार, काटी सीनिया कहाँ सत्यम हम? लेकिन क्वालिटी भाई इनके इहूँ बा, जैसे आप सब देखत होइए कैमरा मा, वैसे क्वालिटी इहूँ बा, एकदम चिक्कन बा। अरे यार, जिनकरा बार जामत है भाई। बार का जामत है, देखत है, जैसे भाई कौनो चीज से रगड़ दे रहा है, क्यों पूरा उचर गया है बाहर। का हाल बा सूरज भाई, सुरेंद्र ब्लॉग, कॉमेडी ब्लॉग? बढ़िया है भाई। चला हे, चला लाइव ले, ए, कैमरा लगावा यार। ये के भागत की जात है ना। सत्यम भाई बहुत मुस्कियाता है यार। प्रेमवा, हमरे भैया। हाँ, तो का करे, रोवा तो हाँ, टकला ही देख देख। सत्यम के ब्लॉग। काल के जाते। ए यार। सत्यम के ब्लॉग, I love you, टकलू। मुस्कान। मुस्कान। पकड़ा यार, आवा। मस्त। का हाल बा सूरज भाई? बढ़िया है सुरेंद्र भाई। लखन भाई मस्त, मस्त है भाई। ए, चला, लगावा, बस। वीडियो शूट होता है भाई। अरे तू आ जाओ, हमको का तो बैठ के बतला ना सबसे बहुआ। पेड़ के तीरे जा बतलाई ले। हेलो, हाय, हाय, बाय, टाटा। हेलो, हाय, बाय। ना पड़ पाए, आज हम इतना लाइव आए। आप सब सपोर्ट करें हमारे चैनल पे। सुरेंद्र यादव भाई, ठीक है भाई सब। सुपर हीरो राम लखन भाई, प्रदीप पाल, गुड मॉर्निंग भाई। संतोष दुबे, जय श्री राम भाई। फटाफट कह रहा है आप। सत्यम के ब्लॉग, प्रदीप पाल, नमस्कार भाई। भाई आज वीडियो ना पड़ पाए रही, अभी हम कहे लाइव चला जाई, टाइम ना मिल पाए रहन, आलू बोत रहे भाई खेत में। ये भी नाम का आज देखी लाइव चला जाए पहले दिन। हाय टकलू, हाय टकलू लिखे, हमके हाय आया। गुड आफ्टरनून भाई। धर्मेश, गुड आफ्टरनून भाई। राम लखन, आप लोग, राम लखन, आप लोग की वीडियो में दम, बहुत मजा आया। धन्यवाद भाई। गुप्ता जी, का हाल बा अनुपम भाई? ठीक बा गुप्ता जी। चला ठीक है भैया लोग, चलते हैं वीडियो शूट करे। ओकर बाद जौन कल परसों पड़े, कल पड़े और परसों पड़े। आप सब ऐसे ब्लॉग में बना रहा है, आप सबका आशीर्वाद हमरे ऊपर बना रहे तो हम आगे चलत रहब। धन्यवाद भैया लोग। सूरज कहाँ से कटे यार? का बा, अब प्रेम भाई आई कहाँ? लाइव एंड ना कह पावत हा। बहुत देखित है भाई। काटा पहले। कटप्पा एक जने लिखे हैं, सतपाल यादव।